बम्बई में 2 घंटा ईंटा काटेन है। हाँ। और पूरा ट्रेंड होइ गएन है। ये तो बढ़िया मिस्त्री होइगा हो। तब का, मैं नॉलेज जानकारी कुल होइ गए है। जौन दिल्ली लाल किला है, हाँ। वो हमार बनावा हो। आगरा के ताजमहल हमार बनावा हो। हाँ। यार, बड़ा कलाकार हो। हावड़ा पुल हमार बनावा हो। यार, तो इतना पुरान मिस्त्री हो, हाँ? हमें नॉलेज है, जानकारी है। जय राम मिस्त्री। जय राम, जय राम, जय राम। और कहा भैया, हाल चाल? ठीक बा भैया, अपन बताओ। बस हमरो बढ़िया है। काम में जात हो का? हाँ, काम में पर जात रहे ना, अब 2 बज के काम और बचा बाटे। तो हमरो कमवा करे के रहा। तोहरो करे के रहा? हाँ, अरे इतना होई के बा, बाकी मिस्त्री जन पहले रहे, छुट्टी कइ लिहिन। कोनो बात रहा? ना, कोनो बात ना रहा, उन कहेन हमरे पास टाइम ना बा। अच्छा। धान वान काटे में बाझ गए। अच्छा। तो कमवा कहिए से करबो? अब 2 बज के बाद राखो। मने कमवा पूरा कर लिया। कमवा, कमवा हमरे कन्ना नॉलेज केहू बा ना, ये क्षेत्रों मिस्त्री के। सही? हाँ, बम्बई में 2 घंटा ईंटा काटेन है। हाँ। और पूरा ट्रेंड होइ गएन है। ये तो बढ़िया मिस्त्री होइगा हो। तब का, मैं नॉलेज जानकारी कुल होइ गए है। जौन दिल्ली लाल किला है, हाँ। वो हमार बनावा हो। आगरा के ताजमहल हमार बनावा हो। हाँ। यार, बड़ा कलाकार हो। हावड़ा पुल हमार बनावा हो। यार, तो इतना पुरान मिस्त्री हो, हाँ? हमें नॉलेज है, जानकारी है। 2 घंटा खाली ईंटा बम्बई में काटेन रहा। सही? हाँ। तो बड़ा तेज दिमाग तोहार बा। दिमाग का हो, हमसे काम जे कराते ते हमें दोहरौनी हेर के पूछत है, मिलत है। कमवा करावे करते हैं। तब कमवा हमार साफ है भैया, जानकारी है। ना तो ठीक बा, तो बाबू बिहान से मिलबो? हाँ, बिहान से सब लोग पक्का है भैया। कै बजे तक आ जाबो? अब जान लो कि हम 7 बजे आइ जाब। एकदम 7? 7 बजे राइट, न सुई यस होई, न यस होई। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जैसे 7 बजा, हाँ। हम राइट 7 बजे तोहरे हम घरे पहुँच जाब। ठीक बा, ठीक बा, तो आओ बिहान। ठीक बा। हाँ। नाई मिली है 2-1 बजे तो का बोलते, घरा का लड़के निबाह ले है तो ठीक रही। ठीक बा, तो मजूरिया अपन नाई बताओ। मजूरिया जैसे देख लो भैया, बम्बई में हमें 1200 रुपया मिलता रहा। 12? 1200 रुपया। अब जैसे देहात हुए, हाँ, हाँ, देहात हुए। उतना केहू दे नाई पावत बा। कमो के हिसाबे तो यह नाई मिलत बा मजूरिया। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अब जैसे बात बा और तोहरो घर विधि बा तो 800 रुपया। 800 रुपया। 800 रुपया दे दो। ठीक बा। 800 रुपया दे देबो। अब का 1200 बम्बई में तो हम लेते रहे हैं। तो नौवा नाई बताओ वो अपन। जैसे हमार नौवा केहू से पूछ लिहो, मशहूर है छीछा लेदर मिस्त्री। अच्छा। हाँ। नहीं तो ठीक बा। हम काम वाम करे में कच्चा नाई मनाई भैया। नहीं भैया, नौवा से पता चलत बा। हाँ। हाँ। अच्छा, तब चलिए बिहान आए भैया। हाँ, ठीक बा। हाँ। ठीक बा, टाइम से आ जाओ। हाँ, मसाला वसाला भेवाए रहो। ठीक बा, ठीक। हाँ। कै एक का बनवाओगे हो? मसलवा? हाँ। 6 एक का बनवाओ ना, इन चीज वाला का है। हाँ। तो 6 एक का राखो। कि 8 एक का बनवा दी? वो चली जाई। हाँ, जैसे 8 एक का मसला। ईंटवा पीटवा तो धरे के बा। हाँ, और का, वो में दुनिया के मगज मारी करे का है। कमल लोहा लाट करे का है। हाँ, और का? घरे तो बनवाओ। तरी मांगत है खाली बस। ठीक बा, मोटर तो लाग बा। तब कोनो बात ना। अच्छा, चली तो हम बिहान भैया। ठीक है। आए जाब सब। चलो भैया, चलो, अच्छा, चलो। का हो? सेठ। का हो? गुटखा देव 10 रुपये तो। 10 रुपये गुटखा? हाँ। का हो, तारा लेबो कि शुद्ध प्लस? लाओ, शुद्ध प्लस दे दियो। शुद्ध प्लस? हाँ। हाँ, वहाँ का निक्के चीजें खाते हो तुम। और का हो? और एक बंडल बीड़ी दे दियो। बीड़ियो? हाँ। छोटका कि बड़का? बड़का दियो, के छोटका लइके जाए। अच्छा, 10 वाला? हाँ। हाँ, और का? कै रुपया भाई? 20 रुपया। तब आई बिहान दिया। बस, ये खाओ, एको रुपया उधार उधार नहीं करब। उतरी का? अरे, मतलब झगड़ा करा ले में कौन बात है? हम बेईमान समझे, ई काम करते ही का बोलते लाइव दे दिया। कहाँ करता हो? ये बगलिया तो करता है। ना, तो दुनिया में काम करते हो, उससे मतलब नहीं बा हमसे। हमारा पैसा देके जाओ। अरे, यस मर्दे, तुम्हें विश्वास नाई है? कौन विश्वास बात है? ये सारे आवत हैं, खा खा चला जाता है। तो जे खाए जात होई, ते जात होई, हम तो तोहरे यहाँ एको रुपया खाए नाई गए, ये काम ही परोसो नहीं, हम उधार नहीं देब। अरे मर्दे, जानत हो तू, हम चूतिया समझो, हम चूतिया समझो, दे दो ही, पैसा दे दो तब जाओ, बहुत मार बाप है। अरे मर्दे, ये कौन बात हो? मारपीट वाला कहूँ, हाँ, तब 10-20 रुपया खाए, हम चला जाब, उजह जाब का? उजह जाबे करबो, हमें विश्वास नहीं बा कुछ। अरे गए रहन पाऊ ही पैसवा करती, 1000 रुपया बाकी रहा मिलक लगा। कहाँ बाकी रहा? काम किए रहे हो? हाँ, तुम तो झूठे बताओ तो। भाई नहीं, कमवा किए रहन, 1000 बाकी रहा, गए देबन की ही से। हाँ, नहीं दी। अब पता नहीं काहे नहीं या तो तू काम सही नहीं कर कियो, या तो उ सार बेईमान रहा हुई नहीं दी। कमवा तो हम बहुत करते हैं, साफ काम करी समझ गए। अच्छा? हाँ। तब काहे नाहीं दी, तू बेईमान रहा। अब वो पता नहीं, दिए नहीं चाहत है वो। तो हमार पैसवा दियो। अरे अच्छा, यही कमवा ऐसे जैसे वो कह दीस कि नाहीं दिए बा, ऐसे तू कह देबो कि हमारे 1000 बाकी रहा, नाहीं दीस, हम ही 10-20 रुपया खाए दी। भाई बउरा, मर्दे, 10-20 रुपया खाए तो यार हम कुछ राजा नाहीं होइ जाब। नहीं, राजा हो जाओ, बहुत जने राजा होइ गए हैं, हम देखे हैं। अरे अच्छा, एक रोज विश्वास करो हमरे ऊपर। ना, हम विश्वास नहीं करब, दे हमारा पैसा दे। अरे यार, यस जलील करत हो, जब कमवा यहीं करत बाटी नाहीं जे दे पाइब तो तू और कमवा चला हो, ये बगलिए करत ही कमवा। अच्छा, तो गाड़ी के पीछे तो तोरे घूमे हम 10-20 रुपया का। 20 रुपया हम लायक दे जाब बाबू, इतना ना परेशान कसम खाओ तब दियो। अरे राम धे लायक दे दियो। तो कसम खाओ, कसम, मेहरारू कसम खाओ तब दियो। अरे तू तो बर्थडे 20 रुपया के सामान का दिए तो मेहरारू हरू कसम खवावत हाँ, तब हो। खवाई नहीं। यस नहीं विश्वास है। मेरे से मेहरारू कसम खवाए रहे, तब तू दे जाबो। तो लाओ हम कसम खाए ली तो तुम्हें नहीं विश्वास है यार। खाओ, खाओ लाई, मेहरारू लाई। अगर झूठ बोली तो हम मेहरारू लगे सोई। हाँ। विश्वास नहीं है मर्दे। हाँ। लियो बाबू, यह विश्वास तू है। तो हम बिहारी कसम खाए ली तो बा कि अगर पैसा तोहार नहीं दे पाई, हाँ। तो हम बेटो बियाह कर लिया। हाँ, तब धरो। धर, जाओ। तू कुछ ए, तार कसम मुखा वाली गुटको छोड़ के गई। 7 बजे वाला है भैया, हो तो बज गया। अबे तक मिस्त्री आए नहीं। हेलो। अरे भैया, आवत हो? बस भैया, 5 मिनट रुक जाओ, 5 मिनट। अरे मर्दे, कितना 5 मिनट करबो, 7 बजे से ऊपर होई गए। बस भैया, 5 मिनट रुका रहो, बस पहुँचे ही वाला है। जल्दी करो भाई, जल्दी करो। बस 2 मिनट रुका रहो, 2 मिनट। हाँ, जल्दी करो, अरे टाइम हो जाए ढेर हो। मसाला वसाला मिलावा बा मर्दे। ठीक बा, मिलवाए हो, आई तो भैया ना, ये 5 मिनट रुक जाओ, बस वही पहुँचते ही वाला है। हाँ, ठीक बा, जल्दी करो। ठीक बा, ठीक, ठीक। कि वहाँ गाड़ी वाड़ी भेज दिया आने करते हैं। नाही, गाड़ी घोड़ा नाही, बस में भैया के नहीं मिल गए रहे ना, तो वो नहु कहन की तरीका रुक जाओ मिस्त्री। अरे तो घर का दुख दुखवास बतवा तो मर्दे, नहीं टाइम से पहुँची। तो जो भाई ढंग का ना? हाँ, हाँ, तरी वरी तो बहुत बढ़िया है भैया। काम बहुत साफ कियो। हाँ, कमोन नाई वाली सिल रही। हाँ। कहत नाई रहन तुमसे कि हम दिल्ली का लाल किला हमरे बनावा हो भैया। हाँ। ए, तो मिस्त्री सूखा दियो हो, बड़ा नरम लागत है बलिया। सूखा तो काम है, सूखा लाओ, सूखा लाओ। निपटाओ जल्दी जल्दी। अरे, अरे, अरे। निपटाओ जल्दी जल्दी। ये हथवा पता ना मारत हो। भाई बुड़बक कहिस। मिस्त्री तू कौन मेर हो? अरे तोहरे आँखी जस फूटा पड़ा बनाई देखत हो कौन मेर बाटी, कल का पहले बाटी। अतना साफ। यस तोहे नहीं बिलगात है। तोहे यार के जोराए ले रहे हो, नहीं मालिक कहे रहे का? हाँ, वो नहीं कहे रहे ना तो। तो का भुकुआवत हो हरदम? मने हमरे में कोनो कन कसई है का? कसर है, यह बर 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 लगाए रहा, तू काम का काज करा। अरे तू रूसा मारत हो, रिसियात हो यार। चोटियाली बात करत हो, बिहान से ना आयो तू, जो तू रहबो तो हम नहीं रहबो। एक एक बात जाने रहो। ए, ऐसे ना है ना, वो नहीं जाओ मालिक से बतुआओ, हमसे ना बतुआओ। अरे तू आ हो काम करे तो का पकाए धरत हो मर्दे। अरे नीचवा भाई, ऐसे परा बा पलिहरा है भाई। तू है करक है, हम ना करक है। तू हमरे ऊपर काहे गरमात हो यार? तो तू मुरी धर धर बतइबो, यह करक है, वह करक है, मिस्त्री हम होई कि तू हो? अच्छा मिस्त्री बाबू काहे गुस्सात हो? वह बतिये तू हरदम करत हो, ठकराज किया हो। आपन काम नाई कर पाऊ तो की करी? हे, हाँ? तमाकू खात हो? हाँ, तमाकू ये खाई। बना, बना, बना। आओ मिस्त्री बाबू, आओ, हाँ, बैठो। लाओ, बनाओ भैया ना। अरे बैठबो यार, तब कुछ मजा आवत है। बैठित है, बनाओ। भैया फट्ठा खड़े खड़े ऐसे डाल लियो। और मजे कहो धान किसान सब। धान पिसान का कही बाबू ना, हाँ। बड़ा परेशानी है हो। अब दऊ बाबू ऊपर से बरसते नहीं है। अरे भैया, हमरो बड़ा नुकसान होत है। हाँ। का हो, ई तर तमाकू खाए में से टाइम बिता दियो? अरे नहीं भैया, टाइम ना बिताओ जात बा, ये कहन कि बनाओ तनिका खाए ली करते तो वही देखत तो काम करे, हमें तमाकू खाया। ए बाबू, ये ना फटकारो मत दे, काम करावो तो का 10-5 मिनट करती कहूँ जलील कई दी। जल्दी बनाओ, जल्दी बनाओ, जल्दी बनाओ। अरे बनावत है यार, तू यार आवत हो यार, सिनोप चढ़ा रात जाए पर उखड़ी गुदरी हो तूर के खाए लेत बा यार। निपटाओ, निपटाओ जल्दी। मिस्त्री बाबू, तू हाथ बनाओ। बंद ना हुआ, काम लंड ना हो। काम चालू किए रहो। हाँ, हाँ, वो तो करत है। बना। अब बना के दे दो, मुँह के खाए ले। अरे ठीक है, ठीक है। हाँ, अब जल्दी निपटाओ। अरे ठीक है बाबू, काहे गुस्सा तो, तनिका देखो, मसलवा बनाए हैं। मतलब 5 मिनट निकल लिख ले, तो 5 मिनट तमाकू खात हैं, 5 मिनट कटी नहीं। हाँ बाबू, हाँ, तैयार होत बा। हेलो। बनाओ, बनाओ, बनाओ। हेलो बाबू। बनाओ। होइ गया? हाँ भैया, हाँ। मिस्त्री बाबू, हेलो। हेलो, ए, मिस्त्री बाबू, हेलो। अच्छा, अइसन बा, अब हम 2 मिनट रुको, हम लेटरिन कइ के आइत है। मौसम बन गया अरे का? भैया, रोटिया खाई थे, जुड़ते हमरे मौसम बनावत। अच्छा, जल्दी आओ ना, जो मालिक हैं तो हमरे ऊपर अगर कह दियो गए हैं, बे आवत है हमारे। अच्छा, ठीक है। इना बताओ लेटरिन करे। ना, ना, का कर बताओ। मिस्त्री कहाँ गए हो? बाबू वहीं कहीं ना, ये सुरतिया या खाइन, उनके शायद मौसम बन गया, चला गए कहूँ। कहूँ चला गए, मौसम बन गई का हो? अब पता नहीं, बोतल उठाए ना, कहूँ लेटरिन करेगा, हाँ? हो सकत। मने एक हगाई ना मुतान दिन पार हो जाई। अब भैया, हम जैसन मिस्त्री ला हो, वैसे जौन है, काम करता है। ठीक बा, तो ऐसे मिलबो करी। बाबू। काट लियब, काट लियब। ठीक है बाबू, हाँ। हमार तो नहीं कटबो। तू बड़े मेहनत से काम करत, तोहरो देखी था। देखी था बाबू, हम मसाला वसाला कुल बटुअर थे, वो बाबू मिस्त्री हुए तो हम जौन वो कहिए तो आधा घंटा काटब, आधा घंटा। हमार? बटुआ भैया। हाँ, हेलो मिस्त्री बाबू, आ गयो? हाँ। हेलो, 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 आए रहे मालिक, आए रहे, पूछत रहे हैं। कुछ कहत तो नहीं रहे? नहीं, कहत रहे कि जौन है, वो कान का लिखत पढ़त हैं। हाजिरी लगाइन होई है बउरा। अच्छा। हाँ। और नहीं, कहीं ना कि जौन है लिख ली, इतना देर में गइन गायब भा हैं। वका कुल नाई लिखिन होई है। अच्छा। हाजिरी वाजिरी रहा होई। अच्छा, हो सकत है। बाबू, हम देखो, ज्यादा पढ़े है हम। जानियो नाई पहुँचो मर्दे काव किहन काव नाई। हाँ, वो तो ज्यादा पढ़े है ना, बतिया ही परत है। अच्छा, अच्छा, बहाई दी ऐसे। हेलो मिस्त्री बाबू, लियो। पर लात बनाई का? तू तो कचुआ धर दिया तो एकदम से। बस, के कैसे वो पे धूर माटी, वो मसाला बहावे के? अरे हम कहन तोहार हथवा तिनका ला बटाई दी। बटाई दी, बटाई तू यार, तू के जोराई ली से। अरे बाबू, देखो मालिक के ऊपर गरमाओ, हमरे ऊपर ना गरमाओ, ठीक है? 200 रुपया पाओ ना, मारे नमाजी करो, तू ही करो, हम नहीं करब। अरे बाबू, देखो ना, मालिक हमरे ऊपर आए हैं, चढ़ ले हैं। तो कहे का करे, तू बहाओ तो पे मसाला। अच्छा बाबू, करो, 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 करो बाबू, लियो, नहीं। पकाई भेज दियो यार आज। फिर का कर, कन्या उन्या का कर उठा ले, तू ही करवाओ। नहीं, हम कहन ला उठाई ली थी का भर। बाहर रहे तो हम कहन ला उठाई ली। वो बहावा रहा। अच्छा, चलो ठीक बा। पकाए धर के तो यार, काई निकोर में हम अपने हैं, वही लेबर लाए हुए ठीक रहा। जब वही पैबो सामान हाथ से छुअल लेबो, जब वही पैबो तब वही तू बड्डे बड्डे काम। फिर हाँ। आखिर मार देबे कन्नी तड़ाक से ही गलवा में। नहीं, ये पनिया ज्यादा हो गया, ना तो मिस्त्री बाबू। तुझे कहने कोटुआ बहाओ। दबा के धई दिया तो। फिर काहे घट बोला है यार? आखिर का होई गे मिस्त्री बाबू, हम कहन लाओ थोड़ा कम होशियार धरी। उजरवा, उजरवा न छुआ करो। फिर काहे ना आज भाई एकदम घट बोलाया हो तू? का होई गे मिस्त्री बाबू, काहे गरमा जा? तू काहे मसलवा अपने कथो? मसलवा ना फेंकने, सूखा हम कहन लाओ इसे बहाई दी। कहन है को तो तुमसे? अच्छा, चलो ठीक बा। वाह यार, तो अलग काम किया हो और कुछ नहीं, हम बिहान से अइबे नहीं करब अगर तू अइबो। यस कनान है, हथवा हथवा बहावत है मसलवा, यही हम आही काम कर बतावत बतइबे। काहे पकाई देत हो यार, काहे एकदम तू धत्त बोला? आखिर तू और मुँहा का बोलते, हथवा नहीं बंद रहत? ना, ये काहे ना, ये छेदवा बा, का तिनका मसलवा भर दियो। हमरे नाई बिलगात है, तोरे बिलगात है, तू। तो काहे गरमात हो मिस्त्री बाबू हमरे तू यार कचुआए हो, काम नाई होई, मालिक कहीं है, बोली है, परेशान होई है, एक कमवे नाई कुछ किन, और तू मसाला फेंक दिया तो, कन्नी उठा लिया तो, हेलो, तू ही करो भैया, हम जात हई। ना, नहीं, मिस्त्री, हाँ? अरे आओ, आओ, आओ। तू धत्त बोलाए दियो यार। ना, ना, बैठ। बैठ। कितना बड़ा चूतिया हो। ना, ना, बैठ। सरऊ, हाथे जौने सामान पइहे तौने छुअल लिहे, कहूँ मसाला फेंक दिहे, आए हैं सीखे हैं, हमरे साथ इतनी घड़ी सीख के ऊ होइ जइहें, तिगारी टाल लिहे हैं। हाँ, कतनो डांटो तो अड्डे बड्डे का। अच्छा, ये बताओ, हाँ। चाय वाय पूछत हैं? हाँ। तो कै बजे लेके आई हैं? अरे, बे, यहाँ मालिक तो बे, चाहे पैसवे दे हैं, चाहे अपना लेके आई हैं। और वो कहो भाई, देखो, हमार तो हम बहन, हम कह नहीं सके, लेकिन तू जाओ का कहो, हाँ। मालिक से कहो, चाय पानी मंगावे, पैसा देते हैं कि चाय वाय मंगवावत हैं? पैसो दे देता, कबो कबो लई आवत हैं। हाँ। हाँ। तो जाओ ले आओ, जाओ, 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 मालिक से पैसा ले लियो। तो मिस्त्री, हम चला जा तो समनवा कैसे आई तोरे लगा? अरे हम धइ ले मर्द काट कराही मसाला। अच्छा, चलो, ठीक है। हाँ। जाए हम ले आई। ए मालिक। हाँ, का हो? मिस्त्री बाबू कहिन है कि कुछ मंगाए लियो, चाह पानी नाश्तवा जौन है कहिन है। चाह पानी? हाँ, ना लइबे किहो? अरे वो कमवा देखत रहे कौन में करते हैं मिस्त्री। ना, ना, कमवा करता है, ठीक करता है। ठीक करता है? हाँ। हेलो, 10 रुपया लियो। हाँ। और जाओ ढेर कुल पकौड़ी लेके आओ, तुहूँ खा, हमहूँ खाई, और जितना मिस्त्री लेबर है सब खावा जाए। तो 10 रुपया में कितना मिल जाई? 10 रुपया मर्दे सौरहा चौराहा खरीद लियो। तो जात ही हम जौन पाए तो, ये तो हमहीं भरे के नाई भाई। अरे मर्दे, 10 रुपया तू खाई लेबो? अरे सिक्कवा नाई खाब, मने जौन हो बस। जाओ ले आओ, ढेर कुल मिली। अच्छा ठीक बा, तो हम जात। हाँ। तो लइके आइब हम, तो मैं हेरे ना आयो। अरे तो यहीं लेके आयो, अगर हेरे आई। हाँ, तो मैंने बताया। हाँ, यहीं लेके आयो। को तो पकौड़िया लेके आयो, के खाता हो? लागे कहे रहन कि जौन है 10 रुपया हमहीं भरे के नाई बा। अरे तो लाए हो तो सब खाए लिए होत, मतलब सबका पेट भर जात। तो कई ठो दिए रहा, दुइये ठो दिए रहा। 10 रुपया लाओ जौन दिए रहन, दूसर मंगाई ली। अब बाबू दुकानिया पे दे दिए तो अब कहाँ से हम लाए जाई? अब बिहान से ना आयो। ठीक है बाबू। ये तार खवाई पियाई, बिहान से ना आयो। अरे नाहीं बाबू, ए भैया, ए मालिक, ए लड़कियो भूखा मरिहैं हमार, बिहान से जो नाहीं आई। तू तो खात हो। अरे तो हम तो खाए लिहन, तो आप दिहो तो खाए ना है। ठीक बा, जैसन काम करतो वैसे तोहार दिहाड़ी मिली। ठीक है, ठीक है। होई गया भैया कमवा? अरे बहुत कमवा होइ गया, चाय पानी कुछ मंगइबो? मंगाए रहे चाहिए, वो लेबरवा जौन रहा, वो लाए अपने खाए ले कुल। कौन में लेबर राखे हो बाबू, लाए अपने साथ खाए ले? अरे बहुत पेटहा बा। हाँ, मर्दे तब ई मेर काम करइबो? तो कौन मेर काम कराई? ढेर लोग का पैसा कुल खाए पी ली। ऐसन है भैया। हाँ। जब इहे मेर तोहार काम बाटे, चाय पानी नाहीं पूछबो, ना दाना पानी देबो। अरे भाई, दिहे रहनो का लावे के का? अरे तो ऐसे दे देबो, उ लाए खाए ली, हम का करब, भुइया ने कोला। ऐसा कमवा निपटाओ। कमवा उमवा नाहीं कुछ करब, बहु हले एक जून कह दिया है। हाँ, और हम जात है घरे, और हमार पैसा दियो, हम इमे नाहीं काम कर पाई। अरे तो आधी दिहाड़ी पे ये पैसा मिला था। अब बहुत चाहूँ मना काहे तो करो, हम पैसा चाहे, हमें कुल नाहीं चलो। हम बहुत जात है अपन घरे, तू खवाओ लेबर एक लाइक। तब तो मर्दे हम जानत नाहीं रहन कि काहे आधा तोहार कमवा क्यों किहे बा, आधा छोड़ के गए बा। अच्छा जाओ, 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 बहुत मिस्त्री मिली हैं। का मिस्त्री? अरे बहु पैसवा नाहीं देबो? पैसवा देब काहे नहीं? अरे तो कब देबो यार? अरे ले लो 2-4 दिन में। भाई मर्दे बहुत बेईमान आदमी तू देखात हो हमें। बेईमान ना होते तो तोहार काम छोड़ छोड़ सब ना जात। अरे तू वैसे बनी गा है, बेईमान हो तो बन जात घर। मने तू बेईमान ना होते तो तू आधा वैसे खड़ा रहत, आधा पर छोड़ के सब चला जात। तैयार होई गऊ। ना चाय पूछो, ना पानी पूछो, चाय तू पठई दियो लेबर कुल सारा अकेले खात रहा। हाँ। मने तू अपने घरे चाय नाहीं पीते, हमरे घरे चाय पिया हो। अरे तो जहाँ करब तहाँ खाब पियब नहीं। नाही तो हमें नाही काम चली। पैसवा तो तुमसे हम ले ले, पैसवा ही ना सोचो कि पचई ले, पैसवा हम सुनो, पैसवा तार दे दिया। हाँ। लेकिन तोहार कमवा ठीक ना रहा। का खाली तोहार बात ही भर रहा लंबी लंबी कि हम दिल्ली करे थे काम, मुंबई के ही काम है बनाए है, हऊ बनाए है, खाली दुनिया के बात बतवाने और काम देखे में तोहार कथू करम लायक काम नहीं रहा। आखिर 2 घंटा मिस्त्री बना रहन तो बताओ, 2 घंटा मिस्त्री बना रहन, इतना काम बड़ा बड़ा कई आन, तोरे यहाँ कमवे गड़बड़ कई दिहन। तो बताओ तोहार दिहाड़ी कितना है बा? अब हमार का बोलता, 400 रुपया भाई एक जून की है। और वहाँ 10 मिनट तमाकू बनाए हो, आधा घंटा लेटरिन करेगा हो, ओकर रुपया काट के ले लो। वो कुल जोड़ जात है। काहे नहीं जोड़ जात है? बा, तू बड़े बेईमान आदमी हो। काम में रुपया मिला रे, हगे मुते रुपया मिला, तमाकू खाए का। मने तब इतना नहीं करे देबो, तोरे यहाँ करे आई। नाही, काम के खाली हम रुपया दीत है। काम के रुपया, तो रात ना दियो तो हमार रुपया, उतना हम पंचर बनवाए पटै लिया। हाँ, ठीक बा, जाओ। जानियो? ठीक बा। और जे मिली तैसे कह देब कि अब जाओ ना उनके यहाँ काम करे। ठीक बा, ठीक बा। कहो आओ, कह दियो, कह दियो, कह दियो ना, करे बाद में आज बिहान, आज बिहान, वो का हगाई मुताई कुल जोड़ के काटत हो। मने गड़िया राखे हो पंचरवा बनाई वो? मने गड़िया हुआ तो साइकिल से आए थे। तब वह कह बा जाओ, तो तार मिली बा पैसा। मिली भाई, पैसवा तो हम ले लेब तुमसे। ठीक बा। हाँ। ले लियो, जब देब तो पैबो।